देखत है भैया तू कुल? कैसे देखा? यहाँ तू कपड़ा कुल मोरत है। अकेले हम यहाँ फोल्ड करत रहे हैं। जब से सब बीमार भरा, कपड़ा कहाँ फोल्ड भरा, कुल ऐसे टांगा पे टांगा गया रहा, तो हम मोरे लगे हैं, तो ये हुआ कि मोरे लगे हैं। बतावा, ये ना सरवन पैदा किहे हो बहिनी को। ये सरवन पढ़ी लिखी ना, ये सरवन पढ़ी लिखी बहिनी, मुना हमका देखा पहले दिमाग की कुछ फैला बाटे, वो बटोरत है ना, केहू दिमाग में आई है। ये देखो ना मम्मी, ये सब जितना छोट छोट कपड़ा है इनको, ये सब देखा, अपन ड्रेस, ये सब कुल अलग करे ना, हम ये सब पूरा साड़ी फोल्ड करे हैं, बाकी जितना छोटवारा है, कुल कपड़ा है, कुल ये करे। वाह, लैला, वाह, वाह। देखो दादी मजा ले रही हैं। ना, जा, मजा लेगा। जाने तो अकेले तुम करोगी? हाँ, अकेले हम नहीं कर सकी काम। नहीं, इतना कपड़ा है, कैसे मोड़ोगी? हाँ। मोड़ वाले तो हम। भगवान तरसायन तो बहिनी ना दिहे, लड़का ढंग के दिहे। हाँ। देखा रहा है, इतना एक कपड़ा मुँह। हाँ। हाँ। मतलब ढंग का है मम्मी ये? हाँ बहिनी, दिहे तो भगवान। हाँ। नगद के दिहे। ए, ऐसे उछल उछल के घरे का काम करनी नगद हो गई। हाँ। अरे पढ़ाई लिखाई चाही। अरे पढ़ाई लिखाई नहीं जात है, वो तो जात है ना स्कूल। हर आजी आजा के नाती नातिन आपन प्यारा रहत है, सब।